एका का हुआ था कि आज कहता है जाबे नहीं करा तू मेहरारू छोड़ के? हम मेहरारू छोड़ अपन जाबे ना करा। अरे हमरे सामने। अरे बाप रे। तू यार ना दो। तू ही से ली तो साड़ी तनी के तो तू ही ज्यादा दाम आज तू जान ला भौजी, हमका निक लागत किया है। हाँ। आज हमारा बर्थडे आते। चलो ठीक है, देखी दादा, वैसे साड़ी फ्री में दे दे। आज तो कम फ्री है। रजुआ! साला डंडवा से मारब भाई। क्या बाबू? का रे, 12 बज गया है, तो का साले अबे तक सोते है तू? अब का करी बाबू, सोवत रहे आराम से, का करी अब, कौन कम तो का साले कुछ काम धाम करे बा? का बा बाबू, काहे इतने गरमान है तू सुबेरे सुबेरे? ई बतावा, चार पैसा कमाब्या ना ससुर ही तो का बैठ के पेले मिले? बाबू, पेंशन तो आया आवत है। हमरे पेंशनिया कोई बिना साल नहीं के वही उड़ता है आपको। अच्छा बाबू, कमा गुस्सा जिन तू। गुस्सा ना है, तो का साल जितना जल्दी हो भाग जाए परदेस अब। कहाँ जा बाबू? हम मार मार तो हाथ गोड़ दब तो। बाबू, या मेहरारू छोड़ हम कहूँ जाना जा। अरे मेहरारू, ये तारे मेहरारू टिकुली देखा सेंदूर, मार मार तो का हम संठ कर दिए। बाबू यार, गुस्सा जिन, हियाँ आओ बैठे, तू पहले समझाई तोका। आवा। हमका समझा जिन तै। तो यार, काहे गुस्सा आता है यार तू? जौन कह दिए, मान ले हाँ। अरे का चाहता, मेहरारू छोड़ के चला जाई, हाँ? मेहरारू छोड़ के जाए के पड़े। जाए कमा। तोहरे समझ में आवत ना है, रुक गया। दुल्हनिया कहाँ बारे? घरन तो बाटी। बोलाई? बुलावा। बोला तो सारे आज हम बहुत पहुँचे। ए दुल्हनिया! जल्दी आ हियाँ तो। आवत बताई। का हो बाबू? एका का हुआ था कि आज कहता है जाबे नहीं करा तू मेहरारू छोड़ के? हम मेहरारू छोड़ अपन जाबे ना करा। अरे हमरे सामने। अरे बाबू। लाओ दिया ना बा। बाबू, इनका जाए जिन दा परदेसवा। काहे बिना? हम इनके बिना रह ना पाऊ। ई बतावा, तुहिन सब खराब के याद हम रहे। ना रह पाऊ तोरे बिना। ठीक करता था। अरे बाबू यार। तुम्हें शर्म लिया ना बा? ये खड़ा है बस, दबका जाता है, दबका जाता है। अच्छा, जा। रहा दे, हम जल्दी कपड़ा उपड़ा पैक कर दे। अब है एक कपड़ा लत्ता पैक कर, तुरंत जाई। हाँ, जा, पैक कर दे। में चलाओ, ठीक है। फिर आवाज ना है, कमाया हुआ। अच्छा, जा बाबू, तू तनी बाजार चला जा, साग सब्जी ले आ। हम जाते हैं, इनके तुरंत अब वहीं आए के बाद हमका कपड़ा लत्ता पैक मिले के चाहिए। हाँ, हाँ, मिल जाए, तू जा, सब्जी हाँ, तुरंत निकल जाए, हमारे आँखें के सामने नजर जी ना आया। जा बाबू, जा, जा। जा। ना लौट के ठिकाए ना। बहुत मारा थे, बहुत गुस्सा आया था। सुना, जरा काहे तू चला, अगर जाबो करे, जल्दी कपड़ा उपड़ा पैक कर देना, जाया तो 15 दिन में फिर चला आया, ठीक है? हाँ, तोरे भी हमारा मन लागत हमारो नहीं। नहीं लागत है, बुढ़ौना एकदम छटिया ही गया है, लागत है। हाँ। हाँ। चल, ठीक है, कपड़ा चला, पैक कर दे। नहीं जानती है, मार मार के हमको सही कर दिए। चला, चला। ठीक है। तू जाया, 15 दिन में चला आया, ठीक है? लेकिन हम तोरे बिन रह ना पाओ, कैसे जाई? हमहू ना रह पाओ, का करी? अब बाबू जब परेशान करता तो जाइन के पड़े ना। तू यहाँ काम कमाओ, धमाम नहीं करते। हम ना जाब, कहूँ ना जाब तोका छोड़ के। तो भी लड़के बच्चे के फिर कैसे करबे, बतावा, पढ़ाई लिखाई के? तब का करी, चला जाई, बतावा। हाँ, तो जा, 15 दिन के बाद फिर चला आया। ठीक है? नाही, हम ना जाब। तो जा, फिर ना जाबे, हम यहाँ पैक कइ दे ही। अब वहीं बुढ़ऊ वहीं जब छठियाई है ना, तो वहीं पौवे दुई बेरा वहीं हो जाबे। अच्छा, जाता ही ना भाई, मारे लगे मेरे बाबू आए के। हाँ, यही बारे हम समझावत ही, जा, चला जा, उनका चकमा दे दे, 15 दिन के बाद फिर चला आया। ठीक है। हाँ, जाए मन ना कहा था तोका छोड़ के। हमरो तो ना मन करता, लेकिन जा, चला जा, का करी? अच्छा, जा तो ठीक है। हाँ, जा, चला जा। ना, वो बड़वा दादा ही जना खूब कमाई, खूब कैसे कमाई, कमाई। हम आदमी देखे ना रहे, हमारे आदमी लाग बहुत ज्यादा मया, तो जा, जा, चला। तनी आपन ख्याल रख, हाँ, हम अपन ख्याल रखब, तू आपन रखे रह, ठीक है? जा, रोवा जी, जा, हम फोन करके बात करत रह, ठीक है? ठीक है, जा। फोन करू, ठीक है? हाँ, फोन करब, जा। जा। बाय। दुल्हनिया? हाँ बाबू। हाँ बाबू। गवा? हाँ, गएन। चला ठीक है। अरे भैया, बहुत मया है, मऊ गदेला आटा है। हमरे शौक ना लाग गया हमारे के, अगर जइहे ना चार पैसा कमाइहे ना, कैसे काम चले बतावा? वो तो सही नहीं है, लेकिन कुछ तू ख्याल रखे के चाही। अरे तो ख्याल तो रखा था ही, अब इनका बिगड़ब ना, इतना चढ़ रही चूनी पे। कहाँ चढ़ा रहा थी तोरे चूनी पे? और का? जा, जा, कमा जा, तू ही तो बिगाड़े नहीं, हाँ, और उनके सामने ज्यादा बाबाई ना कर करम। अच्छा, चला ठीक है। अरे, कबे फिर लौट गए ते? का बाबू यार, मेहरारू के मन ना लागता है। और भागिन जाना, अब की बहुत मारत तोहका हम। ट्रेन छूट के बाबू, इमे हम जाए ना पाए। सुनो ना, भाग, भाग जल्दी से, अबे बस आवा से, भाग, भाग, भाग जल्दी से। बाबू, बिहान चला जाओ। बिहान नहीं, जा वहीं से। चला भाई, आई, चला भाई। बहुत ज्यादा बोल, चल, बस। चला जा, फिर लौट के बहुत मारब। अच्छा, जा, त मेरे मेहरारू ख्याल धर्या। हाँ, ठीक है, जा भाग। हाँ, तनी चाउमीन वाउमीन ले आ दे, हाँ। ये तोहका चाउमीन, बाप रे, इतना खियावत पियावत है ससुरे, तब इनके पैसे नहीं जनात रहा हियाँ। हमारे मेहरारू यार परेशान ना होए बाबू। जाबे के ना अब तक? जाते ही। जल्दी भाग साथ। वाह, वाह भैया, आजकल जमाना सही में नहीं कहे, यहाँ कलयुग लागा। बाबू हमको बहुत मारत हैं फोकटे में। बताओ, मेहरारू छोड़ के कैसे चला जाई हम परदेस? जाते 10-15 दिन में चला। मेहरारू बिना मन लागत नहीं। दुल्हन? हाँ बाबू। एक चीज ध्यान दू, अब गवा उ कमाए। हाँ। और हियाँ का कहा दें, जो जमाना आजकल का है खराब, और तनिक संभल के रहू। ठीक है, संभलिन के रहबे। हाँ, जौन एरी फेरी वाले आवत हैं, सारे बहुत कमीना होत हैं, बहुत सुनत ही अफवाह। साड़ी लाए दे, कौन कमीना होत हैं, हमका जाए जरूरत ही ना आया उनसे। नहीं तो गाँव में जौन बेचे आवत हैं, बहुत चूतिया बनावत हैं, इनसे होशियार रहू। चला ठीक है, अबे तो गवा यहाँ कमाए पैसा भेजबे ना भैन तो। अरे वो ना भेजिए, जरूरत हो बताओ, हम खरीद दे। चला ठीक है, तू खरीद दे। हाँ तो ठीक है, संभल के रहो, जाते हैं मशीन पे, कुछ काम है खेती बाड़ी में। चला ठीक है, हम हो जाई खाना वाना बना। हाँ जा। तोहरे कारण बेचे लागे हम तो अब तो सरिया पतोहिया हो, मारेला झुलनिया तर नखरा। जय राम भैया। जय राम, जय राम। का भैया? बस ठीक है यार। पहचाना बा राम के साड़ी वाले का? अरे बहुत पहले बेचे यार हैं, वो जानते ही का जो ना। सड़िया कैसे देता है? ये सड़िया जान ला, एकदम वैरायटी वाली है। हाँ। कुछ ना तो 3500 का है। एक ही प्रतापगढ़िया साड़ी चली है। प्रतापगढ़िया साड़ी? हाँ। ये पियर की आटे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये आटे? हाँ, पियर की और ई वाली। देखा ना, थोड़ा सा गिर पड़े, अपन सड़िया पकड़ा। हाँ हो, ठीक तो बा। सही तो है यार। ना? हाँ, ये प्रतापगढ़िया साड़ी है, ये बम्बईया साड़ी है। ये बम्बईया है? ये नीलकी लखनऊआ है। लखनऊआ है। आ, ये कानपुरिया है। हाँ, जौन पसंद आओ ले जा। तो है माल बिचाए के का आज? आज सब बिचाई गो। आज जान लो साड़ी नंबर एक, एक बची खुची हुए बची गया बदला है। कितने देत है? 3500 के तो। तो साड़ी है कि सोना बेचत है? सोना ना बेचत है भौजी, सीधी सी बात है, साड़ी में महंगी है, अच्छी अच्छी वैरायटी साड़ी है, ठीक है? काम करा जो ना। हाँ। 350 देबे ना। चल, हम ना लेबै। चलो बाजार में। अरे भौजी, हरे साड़ी ले ले जा। ए भैया, साड़ी वाले हियाँ आवा। ए साड़ी वाले। आइए, आइए, बस रुक गया भौजी। आइए, आइए। ए, आइए। आवा देखो, आई तक तो अबे एक आध दो ठी मऊ ले ली। चाही सड़िया? हाँ, चाही सड़िया तबे तो। हाँ। सड़िया कैसे हमें धगवा वो तोड़ दे है यहाँ। धगवा, अरे सब ग्राहक आवत ही ना। आई तो ऐसे बटोरा जैसे लागत है कबाड़ बटोर के लाए। कबाड़ ना, ये देखा एकदम नंबर एक का वैरायटी बम्बईया साड़ी है। ये प्रतापगढ़िया साड़ी है। प्रतापगढ़िया है? हाँ। सैंपल तो है, अच्छी तो लागत ही है। आई? ये लखनऊ साड़ी है। ये लखनऊ साड़ी है? हाँ। सही तो लागत है। कितने के रेट है ये का? ये जान ला, एक एक साड़ी 350 का है। 350 ना, 3500 का है। 3500 के? हाँ, एक एक साड़ी। अरे थोड़ा कम बताऊ त्या। अरे कम। तू ही से ली तो साड़ी तनी के तो तू ही ज्यादा दाम बता जान ला भौजी, हमका निक लागत है। हाँ। आज हमार बर्थडे आटे। चलो, ठीक है, अच्छी दे दो, वैसे साड़ी फ्री में दे दे। आज तो कम फ्री, अरे, जौन कहबू तवन दे दे यार। ठीक है ना? वैसे दे दे। हाँ, तू ले जाए का। चला, ठीक है। ये तोरे बरे फ्री है। आइहो दे देते। ना, ये अब ना, अब भाई घाटे में चला जाओ। घाटे में चला जावे? अगली बार आओ। चला, ऐसे फिर आवत रहा। अगली बार आओ ना, तुमको कुछ दे दूँ, हम तोका कुछ दे देबे। ठीक है। ना? चला। ऐसे पटाए रही फेरी वाला, मस्त से अपन कपड़ा पाई जा फ्री में। लागत है भौजी बढ़िया है, हम हो गया है काम एक साड़ी देके। यहाँ साड़ी हमको कुछ लेके जाए हमका। हाँ। मेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया। आज चली पहुँची, भौजी बोला आए हैं यहाँ, बढ़िया से उनका साड़ियो देब हम, अका काफी हमका। हाँ भैया। हाँ भैया। कहाँ जाता है सड़िया लेके? अरे उन्हें राजू मिरारू है ना, उन्हें बुलाए हैं हमका सड़िया बरे। बुलाए हैं का? हाँ, बुलाए हैं, काल ना ले पाई ही। हाँ। कहीं ना तो का देख। आज कहीं यहाँ देख आज। पैसवा, पैसवा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, पैसवा। आ जाते हैं। हाँ, जा, जा। दे, क्या बोलते हैं? का का जानी कहाँ चला गया, नाहीं देखात है। का बा? कहाँ रहे, कब से हेरत ही? अरे, फेरी वाला रहा नहीं। हाँ। तो राजू दुल्हनिया जौन साड़ी मंगाए रही। अच्छा। अब डेली देखत ही मंगावत यहाँ जौन ना। ए, वो एक ही बार से छोटे कट में ना, हाँ, हाँ, हाँ। साइकिल से आवत है। हाँ, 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 साइकिल से आए। जौन एक दिन आए रहने। हाँ, मिले रहने कोनो पे जौन ना। रोज उनके हियाँ जात हम देखे थे। ओकर बाबू से शिकायत करे के पड़ी। बताओ तो है जी, केहू घरे में नहीं, केहू मानत उनत नहीं आजकल के जमाना में बात जानता ए है। चाचा, यहाँ आवा। का बा भैया? मनबे ना का तू? यहाँ आवा। का बा? रजुआ दुल्हनिया जौन ना घर में तोहरे बहुत साड़ी मंगावत है। कौन है? तू ना लेके जा। अरे साड़ी वाला है ना, फेरी। फेरी वाला? तीन दिन हमहू देखे हैं, लेकिन हम कहीं तो इतना ही जानता कि घर में आग लगा दे, वो भरे अरे आग लगावे वाली एमा कौन बात क्या है? हम कहा थे तू सब आर पड़ोस है, बतौबे ना। चाचा, हम बता दे, गलत कहे? ना, बहुत सही करे बचवा, आओ चली तो। चल, दिखाई तो का जो ना। हाँ। चला। आज अगर पाइ गे मारे लाठी सही कहि दे, तू सब पड़ोसी कौन दिन काम हो गया? रोज आवत है जो ना। चलाओ चली, आज देखा। हाँ। अब सब केहू आया। चला। का हो भौजाई? आवा, तू तो भैया के हमार जियरा जराइ दे। का? भैया ना कहवा करा, तोरे बरे देखा निक निक के साड़ी ले आई हम। हाँ, साड़िया तो निक लाया, ये हमका पसंद है। हाँ, तो तीरई पसंद, ये तीरई ले लो ना। हाँ, हमका पियर ज्यादा पसंद आवत है। कितने के है? हाँ, तोरे बरे फ्री है। फ्री है? हाँ, आ जाओ। चला, ठीक है, फिर फ्री अब आज तोरे बरे फ्री है, फिर कहत रहू कुछ दिन के। का लेबे? अरे, कि तुम ही दे दे। तो चला फिर लाई ली, लगी रखे नहीं तो देखो ले बताऊ दी। जा धइ के आओ, फिर जल्दी आऊ। आरी बगल से बहुत झगड़ा होत, बताऊ दी, जाई फटाक से धरे आई। हाँ, धइ के आओ, मैं बैठा रही। आज तो हमार काम होइ गए, बहुत दिन बाद मेहरारू ना आए, तब वो जुगाड़ होइ गया है। ओह नो! आई ना आए अभी तक। आई गए हो। आई गए? हाँ। और बतावा। बस, और सब ठीक है। अरे, तनी दूर दूर रहन है, तो तू देखे होगे तो। अब चला, हम तो भाग चला गए। भाग चली? और का? तू हमका साड़ी दे दे, भाग चली तोरे साथ में। अरे, मेरे पास ढेर पैसा बा। देखे तो साड़ी पता नहीं। अब साड़ी में सोचा, 3-3 हजार की साड़ी तोका फ्री में देत ही, तब सोचा हमरे पास कितनी साड़ी होई, कितना पैसा होई। चला फिर भाग चली, एक दिन हमरे गाँव परदेसो। चाचा, चाचा, देख ले। अब सही कहू दुलहिन, हम जानी न पाए, ये आवा, ये गुल खिलावत यहाँ ये। अब के इनका बोले, हम तो एक बार बोली नहीं, भले तो पड़ोसी। अब आज ही ना, अब तू सब साथ दिया, हम यहाँ कहीं मारा भी। नहीं हो वहाँ, अरे बबू नहीं है, चला। ए सरऊ। अरे भाई हो। अरे जी मारा, जी मारा। कहाँ से आया तू? के है भैया? के है बे, तो पहले ही बताओ। अरे। के है, पहले ही बताओ। भैया, साड़ी बेचे आ रहे, काका, वो साड़ी, कुछ ना करे यार। साड़ी बेची जाए, कहुनिया के बतलात है, साड़ी बेचत है। अरे, हम साड़ी बेचत है। अरे, काका जी, आ जाओ। काका जी, मार, मारा जी, मारा जी, मारा। बहुत जोर लग गया। अब है, तू को मारा। हाँ, चाचा, जो ना रोज आवत ही, हम रोज देखी जो ना। रोज ना आई, तू कब कब ये झूठ बोलता, फंसा भैया है। अरे, एनहु, एनहु का आदत खराब, एनहु बुलाए। भगवान करे, तोहरी सब की यहाँ पड़ोसी सब को दें। हाँ, तो इज्जत बचा ले, हाँ, तू लड़किया में है ना, एक बार खिलावत है तो का। अरे काका, हमका ज्यादा हाथ गोड़ जोड़ रहे थे, तोरे गोड़े गिरा था, ये हमका ज्यादा। हाँ, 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 काका, हम ना हुए, ना हुए, ना हुए।